का रे, ओन्ने बड़ा आराम से बैठा है। वर्ल्ड कप नियर I, अब कौनो वर्ल्ड कप तैयारी बा? हमने टिकट निकाल के बैठा है। समझा कि ना? अरे, अरे मोटका, यहीं ससके, यहीं ससके। पादा जिन, पादा जिन, पादा जिन। अरे भलवा भाईन। यहीं ससक गए तब से। खाली वर्ल्ड कप के चक्कर में वो पीसे जात है हम। कहो पवन। हम कहाँ जाई? कहो पवन। का यार? इनके वर्ल्ड कप के कहिया से नशा लग गवा? तो कह दे, तोहरो नशा लग गवा जो है। अरे एक संगी के देख के जुनून ना आवत, का मतलब? अरे जाता। हाँ, हे लुंगी और हे सेहरा पहन के तू चेन्नई मैच देखे जाबो, वर्ल्ड कप? देख, सेहरा जो देख के देखा ही है, ओरिजिनल देखवैया है। ई चेन्नई वाले ऐसे लुंगिया ही लगावत है। अरे सही कहते हैं, अपने जुगाड़ से अरे है। नहीं, हाँ। इनके जो है वर्ल्ड कप का नशा चढ़ा बा, कौनो कौनो के ऐसा नशा चढ़ी, खाली पाकिस्तान, खाली पाकिस्तान, खाली उरियाए हैं एकदम पाकिस्तान, आखिर ऐसा पाकिस्तान। का बात बा, पाकिस्तान है खाली कुल जने पीछे का? वर्ल्ड कप में और टीम नहीं खेलत है ना, के भारत अपन नहीं खेलत है, ऑस्ट्रेलिया नहीं खेल, खाली पाकिस्तान, खाली पाकिस्तान। अरे भैया, पाकिस्तान में ऐसन का बा? वह तो हमहू जाने चाहती कि आखिर पाकिस्तान में ऐसन का बा हो? तुम्हें सुने के नहीं पता? नहीं भैया। तनिको नहीं पता? तनिको नहीं पता बा। बताउबा, अगर तुम्हें पता हो तो बताओ। सब नींद में है का हो? हम तो नहीं हो, जागत है। जगाए देन ना। अरे यार, पाकिस्तान में अपन ससुरार बा है। केकर तोहार? सचिन भैया का। अरे भाई रे भाई। इनका साढ़ू है का लगता? हाँ, साढ़ू भाई बतियावा कर। अरे तब भैया लगी सीमा भाभी, तो भाभी हुई गई ना। हाँ, मौसिया जुगाड़ जोड़े हन भैया। अरे खाली तू लोग सीमा भाभी के खाली अबहीं तक पकड़ा। वर्ल्ड कप आई गवा बतावा, तब ना छोड़ा जा। अरे अब तब बख्श दे जा, कम से कम वो अपन जिए खाए रहे। हाँ, खाली सीमा भाभी से माना कि नगद बा, सुंदर हईन, सचिन भाई लप्पू सचिन टाइप के देखात है, ठीक बा, लेकिन मतलब ऐसा ना करे कि केहू के मतलब दिक्कत परेशानी हुई। तो तोके दिक्कत परेशानी बा का? नहीं, हमें दिक्कत ना हुई, खाली वर्ल्ड कपवा में जौन कि सब पाकिस्तान, पाकिस्तान, अरे पाकिस्तान जा, एक बार वीजा पासपोर्ट ला, नहीं जा, वहाँ कोनो काम करा, धंधा करा, जा वहीं पाकिस्तान रह। सीमा भाभी इनके ना दही का ना शरबत पियावत ही। अरे दही। अरे मोटका, ते ढेर बोले लगा है यार। अब झूठ बोलत है का? ए भाई, ए, मारी मरौया में सीमा भाभी यहाँ हमार लोग का डेक्सा और हरदी पियाज ना बहुत मानत हिन भैया न। अरे तो का हरदी पियाज लगावे यहीं का, जब तू एक का चाहत है? का चाहत है? हरदी पियाज के चक्कर में पट्टी बांध देही। हम मैच देखे थे, कितना मेहनत करे, पता तुम्हें? कितना मेहनत करे है, कितना? 6 बीसा चरी बेच दिया। बड़ा बड़का काम कर दे। नहीं। हम रात दिन, रात दिन, रात दिन, रात दिन मार ईटा गारा किया, कैसे जिताए के जाते वर्ल्ड कप देखे। अरे भाई रे भाई, जा तो ही लुंगियों छूट जाए। तब तोहार भलवा भाई। हाँ, देखा। तू का करे हो? माँ गोड़वा ऐसा मुरुक गवा के सही करे साहब। या मोटका खड़ा कई दे, उही पे सही हो जाए। जौन रची दा हम सही कई दे। जौन बचा कुछ अब वो चली जाए। ई बताओ, साउथ में जाए के पड़ेगा? हाँ, साउथ नहीं हो, हम ही सही कई देब। साउथ बैठावत है। ई खाली वर्ल्ड कप के चक्कर में घबराए के बताओ, पथरा ढोआ, खुशियाली में तोड़े हैं। जल्दी जल्दी तोड़ा, हमका 5 तारीख की नियर आता है, फिर ओकरे बाद तब से आउट नजदीक आई जाए मैचवा। ई मारा कहा पैसा गुलिया के चली जा चेन्नई। तो है, चनचनाई उठा हमार गोड़वा भाई। अरे बाप। तो ए, तीनों जने संगे चलाई हुए। चला, हम बैलगाड़ी से चले के तैयारी करें। बैलगाड़ी से? हाँ भैया। पहुँच जाबा हो? ई मार काले बे, काहे ना? पहुँच जाबा। 3 दिना पहिले चल ही, काहे ना पहुँची? ई मार काले जाबे हो। हम चली से साल को लग के अपन गोड़वा सही करा। कहो ए, ट्रेनिया से ना चलबा? ट्रेन कहाँ जात है चेन्नई में हो? चेन्नई में ट्रेन ना जात? अरे ठेला हो। ई सब खाली दिमाग चाटे यार, पाकिस्तान, पाकिस्तान, कार से जाते भैया। हाँ? पाकिस्तान करे है, बोलत है। जा, जा, जा। बड़ा जा, तू पाकिस्तान। सो। सो, सो। अब सो। होता है ये। तोहे कौनो चिंता ही नहीं बा।